अरे भौजी, तोहार मति मारी बाय, नौकरे के साथे भाग के जाते हो। अरे भैया, ये हमें ले जे हीरोइन बनाए। अरे भौजी, ये गांव के छिंदरा महिंदरा लतखोर है, गांव में सोरी और छगड़ी भैंस चरावत है, और ये कौन हीरो है तुम्हें जौन हीरोइन बने? अरे गांव में नीक नीक हम भैंस चरावत रहन, अब चार भैंस के साथे साथे 20 सुअर राखे रहन, और कतना बढ़िया दिन भर चराई, संझा के लइया के बांध दियत रहन, कतना बढ़िया हमार काम रहा। लेकिन बाप हमरे रोज चिल्लावा करत ही, बताओ, मार के हमें भेज दिन कि जाओ शहर कमाए आओ। अब बताओ, कहूँ काम मिलत नाय बा, अब पैसा जेब में नाय ना कि कहूँ किरावा लेके कमरा ले ली। अब एक जने हमका बताएन कि यहीं केहू कमरा खाली बा, कानी घरा यही आए। घरा यही तो लागत है। चली पीछे देखी, केहू होए तो बतियाई, कमरवा मिल जाए, का पता। घरा तो बढ़िया है, अगर एक कमरा मिल जाते तो मजा आ जाते। अरे भैया, केहू है भैया? के गोहरावत है? अरे बाबा, पाए लागी। अरे आंटी, हम बाबा ना होई। अरे बाबा, तुम्हें हम आंटी देखात ही? हाँ, आंटी तो ना लागत यहाँ। अरे हम कहन अकेले हो। अरे बाबा, परेशान ना हो, हम आइते हैं। आवती हो? हाँ। ई मेहररुआ हमका देख के अंदरवा घुस गए, कहती है आवती हैं। कहाँ चली गई? बाबा, वहाँ इनका दे दी जान लौट के। लियो बाबा। अरे हम कौनो साधु होई? अरे बाबा, साधु न हुआ तो का हुआ? अब अंगोछा अंगोछा ले हा, पूरी बैग फुल लेके हा, और ले लियो, जाओ, हमारे घर केउ बाय ना। अरे हम साधु भिखारी ना होई, वो हम आवा, हमका भाड़ा पर कमरा मिल जाए? नहीं बाबा, हम रहे ना देबै, लियो, ले लियो, जाओ। अरे हम बाबा साधु ना होई कौनो। नहीं बाबा, लियो, ले लियो, जाओ। अरे हम कहता हम साधु बाबा ना होई। अरे हम घर से निकल हम कमाए, हमार बप्पा मार के भेजिन, हुआँ भैंस और सुअर राखे रहन, चरावत रहन, कहें तुहारी हमार बरकत ना हो, तू जा कमा तो तुहाँ घरे रह देबे का हो, तो हम कमाए आवा हम। अरे बाबा, तो तू ये मांगे खाए वाला काम करे के रहा है? अरे हम बाबा थोड़ो होई, देखा जींस पहने हन, ये सब जाके हम बाबा दिखाई था तुम्हें। अरे जींस वाले बाबा आवत तो रहे न, तो हम सोचे एक दिन जींस वाले बाबा का जींस ना पहन सकते का? अरे भौजी, हम कहित हन कि हम कमरा लेके आया हन किरावा पे। बाबा, अनर्गल ना बोला करो, बच्चा बोला करो। और भौजी औजी ना बोला करो हमें। ओहो, कहाँ लियो, ले लियो बाबा, जाओ। अरे हम कहन भौजी, ऐसा है कि इका ना चाही हमें, हम किरावा कमरा लिए आवा हन। बाबा, लेखो लियो और नहीं तो जाओ। ओहो, अरे हम कहता ना, हम पूरे कमरा किरावा पे ले आवा हन, हम कौनो साधु बाबा ना होई। देखो, कमाए आवा हन हम, कपड़ा लत्ता आए हम कमाए आवा हन, हमें कमरा चाहत रहा किरावा पे। बाबा ना हुए तो कमरा किरावा मांगत हैं, तो मामा खात ऊपर है, दे दी और पैसा ढेर ढेर पाओ और सब हम रखे जाओ, रखे जाओ, एको बतौबे न करब केहू का। हाँ, ठीक बा फिर। मिल जाए कमरा? हाँ, मिल जाए। कै रुपया में है? अरे, वही 3000, 3500। 3000, 3500 रुपया कमरा? हाँ, अरे तो वीआईपी कमरा है। और हमें तो 3900 के खाली नौकरिया मिली है, तो 3000, 3500 तुम्हें कमरा दे दिए भाई। अरे भैया, जो 3900 रुपया बा तोरे पास कमाही, तो एक काम करो ना। हाँ। तू हमें 1500 रुपया भाड़ा दे दिहो। अच्छा। और हमरे घरे सुबह शाम चौका बर्तन झाड़ू पोछा कपड़ा लत्ता कर दिहो। बस, और कुछ ना चाहिए। हम या का ना कह पाओ भौजी, हम 1500 रुपया तोहरे कमरा के भाड़ा दे पाउब और चौका बर्तन हम कइ ना पाउब। अगर मंजूर हुआ भैया तो रहो, और ना मंजूर हो कोनो बात ना है ना। अच्छा, कतना दिए के पड़े तुम? भाई, 1500 रुपया भाड़ा और सुबह शाम कपड़ा लत्ता, चौका बर्तन, झाड़ू पोछा, गोरू बछरू पानी, गोबर, सब कुछ, मतलब घर के पूरा काम करे का है। सही। चौका बर्तन हम कइ देबे, नहीं तो हमरे बाबू बहुत मरिहैं अगर घरे लौट के जाए तो। ठीक बा, ठीक। ठीक बा? हाँ। 1500 रुपया में पक्का? हाँ। चलो फिर कमरवा दिखाई दियो हमें। ठीक बा, आओ। भौजी, पाँच जीना तो चढ़वाई दिहू, अबहीं कितने ऊपर है कमरवा? अरे भैया, वीआईपी कमरा देखावे चली थी हम, चलो। अच्छा, अच्छा, चलो। अच्छा भौजी, अकेले रहत हो? अरे भैया, तुमसे इसे का मतलब है? तुम्हें कमरा से मतलब है ना? अच्छा चलो। भौजी, तू गुस्सा जात हो तनकिन भरे में। भैया, तू ऐसे बतिये करत हो। अच्छा, कौनो बात नहीं। देखो भैया, ई कमरा देखो, एकदम वीआईपी पूरा। अरे सुनो भैया, कमरवा अच्छा है? भौजी, एकदम लल्लनटाप कमरा बाटे तोहार, और जैसे तू वैसे तोहार कमरवो है। अरे भैया ना, हम कहा बैग उतार के रख दियो। हाँ। और ई जूतवा रखा बा ना, तनी एका धोई दियो और बढ़िया धो धो दियो, घामे में झुराई जाए। और या इका सब अभी वीआईपी कमरा सब कराए हैं और एका सब साफ सूफ करे के बा, तनी एका सब साफ सूफ कर दिया और हम बतौबे अब्बे। अरे भौजी, पहले पानी सानी हमें पिए दो, थका बाटे। तू एके सबके टेंशन ना लियो भौजी, तोहार कमरा घर देख के हम एकदम फिदा होइ गए। और एकरे सबके साथे साथे तोरे सबके गोड़ो हाथ मीन दिया करबे, लेकिन कमरवा हमें भौजी दे दियो। नहीं तो कमरवा ले लियो, लेकिन एका सब करे का है। और हाँ, हम आई थी है ना। ठीक है, ठीक। हाँ, तू जाओ, हम आई थी हम। कमरवा तो नंबर 1 के बाय, लेकिन फंस गए ना आए के। अब कहत यहाँ चौका बर्तन ई सब करे के पड़े, जूता धोए दियो कहत यहाँ। चलो कौनो बात ना है ना, 3000, 3500 के नीचे कहूँ कमरा थोड़ो मिलता है। के देखत है कि जूता सूता धोइत हन हियाँ हम, अतना करे में का? अरे चार बर्तन आपन मांजब, बहुत ज्यादा ज्यादा इनके छह सात बर्तन होए, अपने साथे साथे इनहू बर्तनों मांज दिया करबे, कौनो दिक्कत नहीं ना, कमरवा मिल गया, ढंग के मिला है। अरे हे भैया। हाँ भौजी। और ले ये बर्तनवा धोए दियो, ठीक? अरे भौजी, सफर कई के आवत है, अरे तनके पानी वानी पियाई दियो, बर्तनवा हम धोए दी था। अरे भैया, धोए दियो, जो बर्तनवा साफ होए तबे तो पनिया पियउबे। अच्छा ठीक है भौजी, ले जाई तहन धोए लाई तहन फिर। हाँ ठीक बा, ले जाओ। बढ़िया किरायादार मिलेगा। अरे यस तो हम जीवन में देखे ना रहे। बताओ, बैग जैसे धरिस तैसे बर्तन लाइके पकड़ाए दिए ना, तुरंत गवा धोवे। अब तो हम रानी महारानी बन के रहब, हमें कुछ छुए ही के न पड़े। ऐसे किराएदार चार ठे आए, हम चारों को राख ली, और 10 ठे आ जाए, दसों को राख ली, और का। अरे गांव में विनोद खन्ना बन के घूमत रहेन, तो हमरे बापों के शौक चर्रानी रही, चला जाओ बेटवा शहर कमाए आओ, कमाए आओ। हियाँ कमात तो हन, कमरा लिए के आवा हन, अउ ते हियाँ आके बर्तन धोए लागेन। यही हमरे नसीब में साला लिखा है। गाँव में सुअर चरावत रहन, भैंस चरावत रहन, कतना बढ़िया रहा। घरे वाले तो सोचत हैं भैया कमाई गए, अब कमाई के हुआँ हलवरिहें जाए के हुआँ, अ हियाँ काव हलवरत हन तो हम ही जानत हन। 3900 रुपया के नौकरी के बात भया है, 3500 रुपया कमरा मिलता है। बताओ, गिलास और बर्तन पर ना हाँ कइ लेहे होए तो कहाँ से दीत हम? जितने नौकरी नहीं उतने साले किरावे हमें दिए के पड़ते। अब बर्तन मांजे का और ये सब ठेका ले लेहन, चौका बर्तन कइ दिया करबे, आराम से 1500 रुपया घट जाती है, 2000, 1500 रुपया हमें दिए का है। कौन गाँव वाले देखत हैं कि हुआँ सार जाके बर्तन मांजत है? भैया। हाँ। आज हम जौन काम कइ दे ही ना कि तू हमका दे देखते भरे में खुश होइ जाबो। कौन काम कइ दे हो इतना बड़ा? अरे भैया, हम बहुत बढ़िया काम किए ही, तू जौन सपना में न सोचे रहे वो बा। का ढिल्ला मार के हेलीकॉप्टर गिरा दे हो? अरे वहू से बड़ा काम हम कइ दे ही। वह से बड़ा कौन काम है? चलो दिखाई। हाँ, चलो दिखाओ तो, कौन काम है इतना बड़ा कइ दिहो? अरे भैया, अब देखबो तो पता चल जाए। हाँ, वो तो देखत तो होइए, देखे चलता हम तो। हाँ, तो देखो, ए, वह देखो। हाँ, हाँ, ऊ तो देखत हन, बर्तन मांजत है। हाँ, देख्यो, अरे ऊ बर्तन मांजे, झाड़ू पोछा, कपड़ा लत्ता, हमार गोड़ो मींजे। तोहार गोड़ मींजे? हाँ, कहत रहा हा, ऊ सब काम करे। धन्य हो महारानी, ऊ सब काम करे आए। कतने तनख्वाह राखे हो? अरे भइया, ऊ घर के नौकर ना आए। नहीं तो तोहरे नैहरे से आवे, भाई आए का तोहर? अरे भइया, ऊ किराएदार आए। अच्छा, किराया कमरा लेहे बाय? कमरा हमहीं देहे है। अच्छा, दिहियो है? हाँ। हम जानी नैहरे से आवा तोहरे। अरे भइया, जाने, हम कहा कि आवा, निचवा गोहरावत रहा, तो हम गएन, तो कहिस कि हमका कमरा चाही। अच्छा। तो हम 3500 रुपया रेट बताएन। सही बताई, ऐसे रखा बाय। हाँ, तो 3500 रुपया हम कहिस कि हम भौजी जौन है, हमरे पैसा ना है ना, हम 3900 रुपया कमाई थी, ई भवा, ऊ भवा, तमाम मेर के बतलान। तो भइया ना, हमहू मेहरारू से कहाँ जाए पावे का? हाँ, ऊ तो त्रिया चरित्रम पुरुषस्य भाग्यम दैवो न जाने कुतो मनुष्य, तो जानता है। हाँ, तो सुनो, हम दिमाग लगाएन। हम कहेन, भइया, 1500 रुपया किरावा हो, कइ दिए भाई हम। हाँ। और घर के चौका, बर्तन, कपड़ा, लत्ता, सब कुछ तुहें करे के पड़े, झाड़ू पोछा। तो सब पे हाँ कइ लेहे बा? हाँ, तो सब पे कइ ली हाँ, तो हम भइया रख लेहेन। काम तो बहुत बढ़िया करे हो, लेकिन आईडी वाईडी जमा कराए हो? अरे भइया, बहुत ईमानदार देखात रहा, कौनो जरूरते ना पड़ा। हाँ, हाँ, वाके मुहर लागिन बा ईमानदार के। कहाँ के रहे वाला है, कौने गाँव का है, ओके नाव का बा, ओके महतारी का नाव बा, बाप के का नाव बा। अरे भइया, पूछो ना तो ठीक बा, बहुत ईमानदार देखात है ऊ। ऊ तो सबही ईमानदार देखात है। आई हुए तो तुहूँ ईमानदार लागत रहो, लेकिन यस रहबू पता नहीं रही। आओ। अब भइया, हमें कौन कमी है? तोहरे में कमी नहीं भौजी, किंचो हम कमी नहीं कही तान, लेकिन आई हुए जस रही हो, वो सब नहीं ना। हाँ। जैसे नौकरा से थोड़ा बातचीत कर लिया, नहीं कहो पता लागे सब लेके सरक जाए। हाँ, ठीक बा। जरूरी है कि नहीं बताओ? हाँ, नहीं, ठीक बा, ठीक बा। आओ, बातचीत करी। ई सार कानी मलिकवा है, आवत है। का जानी का सब बतलात हैं, ये कच, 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 कच। आवे दियो। चलो देखाओ भौजी तो। हाँ, देख लियो। नमस्ते मालिक साहब। नमस्ते, नमस्ते। भैया, काम बूत हम तोहरे घर के अब सब निपटा दिया करब, वो काम का तू टेंशन न लियो। तो कहाँ के रहे वाले हो? अरे भैया, का पूछत है, बहुत ईमानदार बा। भौजी सही कहती हैं। हाँ, फिर भी जानकारी के ताईं। भैया, हमार गांव बिनजान के पुरवा आए। बिनजान पुरवा? हाँ, हम सुने हैं। भौजी जाना थी। अच्छा, ठीक है, कौनो बात नहीं ना। तो कहाँ काम करे के विचार है? भैया, कमवा मिला, लापतागंज में मिला है। अच्छा, लापतागंज? हाँ, हाँ, भौजी के तो पता ही होए। हाँ, लापतागंज है भाई। कौन काम सीख के आवा हियाँ, काव करबो? भौजी, क्या पता काम है हमार। हाँ भैया। अच्छा, चलो ठीक है। जो नहीं करे पर वो है करी है। अच्छा, ठीक है। का है भैया ना, हैं? कि काम तो हमें मिल गया, बढ़िया है, और रहे तहीं कोनो दिक्कत तो नहीं, घर द्वार हमार बढ़िया है। नहीं भैया, एकदम घर द्वार एकदम तोहार लल्लन टाप है, और भौजी एकदम लल्लन टाप ही हैं। भौजी हमार वैसो अच्छी है भाई, भौजी हमार अच्छी है, ओकर कोनो बात नहीं ना, लेकिन और तोहे कामो लाग बढ़िया। हाँ भैया, लाग गया। नगीचे हियाँ से है। हाँ, हाँ। तो ईमानदारी से काम करो, लेकिन अपन आधार आधार लावा हो। भौजी वेरिफिकेशन कराए दी, नहीं तो आजकल। अरे भैया, बड़ा ईमानदार बा, तब तो हम लेके आए न घर। हे भैया, आधार तो ना लावा। अब भौजी राखे हैं, निकल तो नहीं बनता है। चलो ठीक है, ईमानदारी से काम करो। ए भैया, तू ओकर टेंशन ना लियो। अरे, हमरे अंदर एकदम कूट कूट के बेईमानी भरी है। का भरी बा? अरे, ईमानदारी भैया, अरे ईमानदारी। भैया, ईमानदारी। इनके कहे के मतलब ये है कि कूट कूट के भरा बा, उ कूट कूट के, महीन महीन रखी महीन, मतलब झरे दिक्कत नहीं है। हाँ, वही गिनती नहीं कर सकते हो भैया। हाँ, तो ठीक है, बढ़िया काम करो, जितना सपरे उतना करो, नहीं तो भौजी कहले हैं बहुत ज्यादा परेशान होने की जरूरत नहीं। ठीक है? ठीक है भैया, ठीक है। हाँ, जैसे भौजी अंतई नौकरी करी हैं बेचारे, तो थोड़ा कम ही काम कराई। अरे भैया, जब हमार बात भय बा, तो हमार जौने तरह से मन के वैसे तरह से कराओ। बर्तनवा मांज दे हन। भौजी कह दियो हमरे सथवा धोवाए लिए। अब देखो भाई, तोहार भौजी बात भय बा, अब तू दुइ जने का बात करे हो फाइनल, आपन आपन काम करो। भौजी, हम का बर्तनवा धोवाए लियो। नहीं। ठीक है भौजी, गुस्सा ना, हम धोए दे, तू टेंशन ना लियो। चलो भौजी चली, आओ, अबे भौजी चाय नहीं, आओ पिया दी, हैं? ठीक है, ठीक है भैया। आओ भौजी, चला जाए, आओ। देखो, अब हमार भैया तोहार आईडी प्रूफ हर चीज चेक करौते, लेकिन तोहरे ईमानदारी पे हम रख देंगे। कहेन ईमानदार है, ईमानदार सही से काम करो, हमका एको काम करे के ना पड़े। अरे भौजी, तू जवन कहबू तवन हम करब, तू टेंशन न ले, तोहार हम गोड़ो हाथ नीन दिया करबे। हाँ। आए? ठीक है भौजी। हमार कपड़ा लत्ता सब झाड़ दियो। ठीक है भौजी, जौन तू कहबू तौन हम करब भौजी। बर्तन धोए दे और झाड़ू लगावे के बा वहीं। ठीक है भौजी, ठीक है। टाइल्स लगवाए में वहीं सब कचरा वैसे परा बा ना, कतई साफ सूफ कर दियो। ठीक है भौजी, ठीक है। हाँ। तो ओकरी बाद फिर हमरी ताईं खाना बनाए दिहो। ठीक है भौजी, ठीक है। अरे भौजी, अबहीं तो बर्तन मांजे कहू, झाड़ू लगावे कहू, जूता धो के, अब खाना बनाई हम। अरे भैया, हमारे बहुत तेज भूख लागी है। चलो ठीक है, बना दिए भौजी, जाओ। होई देखा, ई जौन मनेवा आवा रहा, ई तो नंबर एक के स्वभाव बा, लेकिन ई जौन मेहररुआ है, ई तो बहुत ज्यादा होशियार गिनत है। बताओ, बर्तन मांजे कह रहे, बर्तन मांज दिहन, अब झाड़ू लगावे कहती हैं, झाड़ू लगाए दिए, जूता धो कहीं, वहू हम धोए दिए, अब कहती हैं खाना बनाए दियो हमारे ताईं, तो बहुत होशियारी है। लेकिन एक चीज तो है भौजैया, लेकिन ये बड़ी नंबर एक है मलकिनिया। इका अगर पटाए पाए जाते हैं हम, तो मजा आ जाते। अरे घर दुआर नंबर एक के है, रुपये पैसा करे लगे हुए जम के। अगर ई पटियाए मिल जाते तो शायद हम राजा बन जाई। चली तो हम अब आज से जुगाड़ लगाउब इका हम पटियावे का। बर्तन अब धोए लेब जाए, पहले झाड़ू लगाए दी कहे हैं। आए के हम फंस गए, पता नहीं कहाँ। अबहीं सही से नौकरी नाय लाग, लेकिन झाड़ू पोछा पहले करे लागे। अबहीं हमार कमरा के पता ही नहीं कि हमार कमरा कहाँ है। अरे भैया, झाड़ू लगावत हो? हाँ भैया। तो ड्यूटी आज तोहर नहीं लागे का? ड्यूटी भैया आज से ना जाए का, हमें ड्यूटी काल से जाए का है। अच्छा चलो ठीक है, कोनो बात नहीं ना। आज घर द्वार देखो और जौन कह पाए करो, नहीं रहा देहो, कोनो वो नहीं ना आफत आई। हम जाता हैं ड्यूटी है। ड्यूटी जाता? हाँ, संझा के हुए। अहे भैया हे, ये हमार बेगिया कहाँ लेके जाता है यार? तुमसे का छिपाई, आज रतिया के हमार बेगिया मूस उठा लेगा और तू अभी रहबे करबो। हाँ, ही तो आखिर यहीं तो रहबो। रहब तो और नहीं। तोहरे काम कर दिए कि काम है नहीं, तो और हमरे काम कर दिए कि काम आवा, तो हम सोचन तोहार कपड़ा निकाल के धई दी, अलमारी में रखे दे हम, निकाल ले जब पहले खोए, और हम आप तोहार बेगिया लेके जाता, हम संझा के उबे खरीद लेबे, 2-3 दिन बाद तनख्वाह आए तो। ठीक है भैया, ले जाओ। अच्छा भैया, एक चीज पूछी? पूछो, पूछो। गुस्सा हो तो ना? अरे यार, तू जब घर के सब काम करता हो, समझ लो घर के सदस्य, चाहे जो पूछो। हे भैया, हमरे नौकरिया में 3900 रुपया तनख्वाह बताए हैं। भैया, कौन नौकरिया करत हो, वहीं हमको लगवा दियो। हम भैया, जौन काम कही तू का, तू कहीं ना पाओगे, तो ये बस के ना ही ना। कई लेब भैया, सिखाए देहो तो कई लेबे हम। अरे भैया, जब तक के गर्मी रहत है, हाँ। तब तक के हम रजाई बेची थे। अच्छा। ठीक? और जब गर्मी चली जात है, बरसात आ जात है, तो जैसे आदमी कपड़ा उपड़ा ज्यादा फाटत बरसात में। हाँ, फाटत तो है ये भैया। तो जेकर पीछे उछे फाट जात, तो मन पेउंदा लगाई थे। और जब ठंडी आ जात है, तो ठंडी में हम बर्फ बेची थे। यार, यहाँ मौसम भैया दूसरी में रहे का? यहाँ तीन प्रकार के मौसम हो, ठंडी, गर्मी, बरसात। तो तीनों समय काम बताए दिहन। नाही तो तू ठंडी में तू बर्फ बेचत हो, गर्मी में रजाई बेचत हो, और बरसात में तू जौन है पैंट के पिछवाड़े के पेउंडा लगावत हो। तू बात नहीं समझता, यही से, गाँव आदमी यही से नहीं सक्सेस है। जानता हो काहे तय करी थे? हर काम का समय से आवे से पहले करिए के चाहिए भाई। सही कहा था भाई। अगर बरसात आए गए, पानी बरसे लाग, गाँव में छपरा छावा जाते? हाँ, छावा जाते कब भैया। छावा जाती बताओ? पहले छावा जाते भैया। बरसात के पहले छावा जाते हैं। हाँ, हाँ। और बरसात आए गई तो? हाँ, तब ना उठावे मिलबे ना करे। हाँ, हाँ। तो हम एक ताई पहिले बेची थे, रजाई गर्मी में बेची थे, आदमी ठंडी ताई खरीद लिया थे। हाँ, एकदम सही कहा है ना? और बर्फ बेची थे ठंडी में, और हमार ज्यादा बिकात है। अब गर्मी में बेचा जात तो आदमी फ्रिज चलाए रहा है, के खरीदे? ठीक है। और ठंडी में हमार बर्फ बिका जात है। ठंडी में हमार बर्फ बिका जात है। और ठंडी में हमार बर्फ बढ़िया से बिका जात है। ठीक है भैया, जाओ, हमका लगा दी झड़ुइया, और का कहते, चली हम वो अपन कमरा बाहर ली कहे हैं। ठीक है, अपन देखो जैसन होए तो सफाई करो, नहीं हम संझा को बैठी। ठीक है भैया, हम देख लेबे। बढ़िया आदमी है वो। ई बेचारा बढ़िया मनई है, एक नंबर के मनई है। ई जैसे तबहिना मिलत तब से हम जान गए नंबर एक के मनई है। लेकिन भौजैया थोड़ा खड़ूस लागत है, लेकिन भौजैया खड़ूस जरूरी है, लेकिन है तो एकदम लल्लन टाप। अब ई जात है, बढ़िया मौका बा, ई जात है काम करे। अब भौजी चली, भौजी कंटियाई, का पता भौजी पटियाई जाती तो भौजी के लेके हम भाग जाई। ई सही रहे। और हियाँ बताओ, 3900 रुपया कमाब, काव किरावा दियब, काव हम आपन, अरे कुछ खाबो पीब करब कि खाली किरावा दिए आवा हन। अवसर है, 4 दिन के अंदर में पटिया के भौजी लेके भाग जाब, करोड़ों रुपया कमाई लेबे। ई सही दिमाग है। का जनी कहाँ गा किराएदरवा हमार, बहुत तेज मूड़ पिरात है। किंचा दबाई देते तो भले रहा। चली देखी तो, बंद कइ दी, नहीं पता लागे बांदर घुसर ही जाए तो। अरे भैया। हाँ भौजी। झाड़ू लगावत हो? झाड़ू लगावत हो का? हाँ, तबहिना कहे रही हो ना, तो हम कहा झड़िया मार दी। अरे भैया, हम कहते झड़ुआ ना लगावते, हमारे यही तनी में मुड़वा दबा देते, बहुत पिरात बा। मूड़ दबा दी भौजी? हाँ। अरे भौजी, मूड़ के बात तू का करते हो, हम तोहार गटऊ दबा दी, तू टेंशन काहे नहीं हो? तो भैया, ऐसा बड़ी बात का है? लेव, दबा देते हो। मुड़वा गटैया भौजी? अरे, जो मन कहा तुम पहले दबाओ, लेकिन दबाओ तो कुछ भैया। बहुत बढ़िया, हम मूड़ दबा ली थे भौजी। आराम आवत होए ना? अरे भैया, बहुत तगड़ा। अच्छा भौजी, एक बात कही, तू इतनी सुंदरी हो, और ये बेचारे जौन है खड़ूस या करिया करिया हैं, तो तोहरे मनसेधू कैसे हैं? भैया, का बताई, वो हैं मोटे दिमाग के, और उनके कोनो दिमाग उमाग बाय ना, जहाँ मन कहा, जहाँ ऐसे पगलवन के नाहीं बौड़री भरा करत है, घर से कोनो मतलब नाहीं रहत। तो हम कहन मालकिन कि कैसे बीतत है तोहार दुई जने के? अरे भैया, का बीतत है? हमरे जौन है भैया, जौन देवर हैं, हाँ। वो इतना अच्छा खासा घर दुआर बनवा दी, कौन टेंशन है? हाँ, लेकिन आपन मनसेधू मनसेधुए होत है, है कि नहीं? हाँ भैया, लेकिन करमवा नसीबिया अलग अलग होत है ना। अरे हम कहन भौजी, जैसे बात यह है, अब तू कहाँ हीरोइन यस, हैं? अब तू कहा का चाहत हो भैया? कौने लालच में तू फंसी हो हियाँ, हमरे नहीं समझ में आते। हमरे बात का बुरा ना मानियो। हाँ, हाँ। जैसे हम ही कहा ना, तू हीरोइन ऐसी हो, देखो लल्लन टाप ही हो, हैं? हाँ। एकदम हीरोइन ऐसी हो। अब तू अबहीं अधेउरे में नहीं बाटू, अब खड़ी कर दी जाए कौनो हीरोइन के सामने, हीरोइन फेल हो जाए। और नहीं तो का? हम कहन ना, हाँ? वो जैसे गौना में हम हीरो हन, गौना के बने हम एकदम से। अच्छा। तो हम एक ठो फिल्म बनौबे रहन भौजी ना, हाँ, हाँ। तो हमें हीरोइन के जरूरत रही है, लेकिन हीरोइन मिल नहीं पावती है। और तू इतनी खूबसूरत हो, तो हम कहन हमरे सथवा चली चलती, तो तुम्हें हीरोइन के काम कर दे दी, तो हम बन जाए हीरो। अब पिक्चर बनावा जात बढ़िया। हाँ? और का? अब हियाँ तोहार जिंदगी माटी होइ जाए घर मालकिन, हम जानता हम। हाँ, तो सही कहत हो भैया। हाँ, लेकिन अपने देवरों से पूछ ही लिए एक दाई। अरे, अब पूछबो तुम्हें कहिहैं तू जाओ, कब्बो न कहिहैं। अरे, केहू सोचत है कि हम केहू हीरो हीरोइन बन जाए? इहो सही कहत हा भैया। हमार बात मानो तो हमारे साथे भागी चलो। नाम कमाए के होए तो ना। बहुत बड़ा नाम होए तोहार, और गांव देश के मनई कहें, "देखो हमरे गौना के वो हीरोइन होइ गए।" हाँ, चलो फिर। भौजी, हम ई कहन कि फिल्म बनावे पैसा लागत है, तो पैसा का वही जुगाड़ हमरे लगे नहीं ना। हम कहन कि जाई कमाए आई तो पिक्चरिया बने, तो वहाँ पैसा लागत है। अरे भैया, पैसा का टेंशन लियो, मारे पैसा, मारे पैसा के, वही हमरे बक्सवा में धरा बा। बढ़िया है भौजी के। एक काम करो, काल करे सो अब करे, अब करे सो कब, पता नहीं कैसे कवितवा बाय। हाँ। हमें तो याद नहीं ना। अब यही लागे तू पैसा निकारो, बेगे में धरो, और तू लियो निकर, नहीं तो आ जइहैं तो तुहार हीरोइन बने सपनो खतम होइ जाए और जाऊ न दीहैं। ठीक है। हाँ? ठीक है। अब बढ़िया तू हीरोइन बन जाबू, यही से घर तो तोहरे 20-50 होइ जाए, सफारी से, फॉर्च्यूनर से, हेलीकॉप्टर, एरोप्लेन से घूमबू। ठीक बा, ठीक। हाँ? तू एक काम करो, फिर चला जाए। हाँ, जा भौजी, फिर अपन पैसा वैसा रख लियो, हैं? ठीक है, ठीक है। यही बतिया तो हम चाहत रहे। मारे रुपया गड्डी लेके अब चलिहैं, इनका लालच दे देहन। अरे, हमें तो पता ही ना रहा कितनी जल्दी घर मलकिनिया पट जाए हमसे। अब सगरो रुपया लेके अब चंपट होइ जाबे। इनका ले जाब कहूँ ट्रेन सेन पर से कुदाए देबे, हीरोइनी के लालच दे देहन, तुरंते घर मालकिन, भौजी कही, घर मालकिन कही, दुनू एक्के बात यह है। हमें पता ही नहीं रहा कितनी जल्दी पटी गई हैं। बहुत सही। अब वह पैसा कमाई, पता नहीं कितना दिन में इतना पैसा कमाए पौतन, और कमाए पाई कि ना कमाए पौतन। ई नंबर एक के काम बाटे, लइके भाग जाई, ई सही रही। अरे भौजी, तैयार होइ गए हो तो निकरो। आज के दिनै खराब होइगा, लीलगाय रास्ता काट दिहिस, काम ही नहीं लागत है, दूर नास तिरक गएन दौरा। चली, कौनो बात नहीं ना, आज घरेन बीते है। अरे भौजी, कतनी देर लागे, चलो। चलो भैया। भौजी, रुपयवा नहीं लिहू? अरे भैया, रुपयवा का ली? ई हम एटीएम कार्डवा ले लेहे हन। जतना तो बक्सवा में रखी है, ओकर दूना तीना बैंक में बा। चलो भौजी जल्दी, तोहे देवर तो चला गए ड्यूटी पे। अब मान लो तोहे मन से धोए बाहर आए पड़े। हाँ, चलो। और चलो, तू हीरोइन बन जाबू, तू टेंशन न लियो, विश्वास रखियो। नहीं, चलो। हाँ, चलो। कहाँ हो तू सब भाई? भौजी, कहाँ जाते हो? अरे भैया, जात रहन भौजी का चौराहा घुमावे, कहीं चलो चौराहा घुमाए दी। चौराहा घुमावे जात रहे हो? हाँ, हाँ भैया, जात रहन चौराहा। और वो कस पैसा वैसा की बात करत रहे हो है? पैसा यही बात करता है, जैसे हम कहन भौजी से कि जैसे हम कल यहाँ कमावा लाग जाए हमार, तो तुरंते पहले हम भौजी तुम्हें लाए के करौना दे दिए। का कहो? हमें चुलती समझत हो? हे अरे भैया। कहो, लीलगाय रास्ता काट दी तो आज हमार काम नहीं लाग। तू भौजी का भगा के लेके जाता हो? कथी तहीं जाते हैं भौजी लेके तुम्हें? बताओ। भैया ना, कहत रहे कि ई मकान कुछु ना अटे, तोरी ताईं ऐसे 10 मकान बनवा दिए। हाँ भैया, कम से कम 50 तल्ला के मकान बन जाए भौजी। चुप! मारत नहीं बस यही जान लो, हमरे घरे के हुआ तो का हम मारित नहीं बस। ई बताओ भौजी, तू कौने लहरका में आई गए हो? गाँव में सुअर या छगड़ी चरावत हूँ। और जौन पैसा कौड़ी तोहरे खाता बा, वह निकलवाए के खाए उड़ाए दे हैं, दरुहा हुए। आय? इनके लगे अगर पैसा होत है, तो यहाँ तोहरे घरे 1500 रुपया पाए के रहते बर्तन में तोहार। ये ठगिया गिर हुए, बहरूपिया। यानी कि मतलब ई छिनरा बारे। तोहे भाई पता लाग, भागे के नहीं तैयार हुई साथे तो। ई बताओ, इतना बड़ा घर द्वार बनवाए दिहन, भैया नहीं कुछ कमाता है, तब कबो तोहे कुछ कहन? नहीं। और तू जब यस घर छोड़ के चली जाबू, तोहे कौनो चीज का दुख है? जौन मांगत है, उसे पहले तोहे लेके आ जात है। हाँ, सही, हमार भैया सब कुछ लावत है। अरे भौजी, हुआँ चलबू तो हीरोइन बन जाबू, सफारी फार। चुप! हीरोइन बने, भक! भौजी, अगर तुम्हें हीरोइन बने के हो, चलो। नहीं भैया, हमें हीरोइन ना बने के, जाओ। हीरोइन ना बने है, तोहार पैसा खर्चा करके कहूँ मंगता भिखारी के जगह बैठा दे, मंगबू भीख। अपना ससुर सुअर चरावत। पैसा तोहार सगरो खर्चा कइ देइहैं, निकरवाए निकरवाए, और तोहें हीरोइन ना बनइहैं, हीरोइन के लालच में सब पैसा खाए लेइहैं। और जब तोहे लगे पैसा ना रहे ना, तो तोहे कहूँ बैठाए देहैं चौराहा उराहा भीख मांगे के ताईं। नहीं भैया, हम जाब ना। हाँ, नहीं भैया, हम जाब ना। और तू कहो अपना ससुर सुअर भैंस चरावत ही। इनका भगाए दे देहो तो हमहू चली जाब ऐसे। तो जा भौजी, तू चाय नाश्ता कर, तो अकेल तोहार कैमरा की देखो, ऐसे आए, मेहररुआ देखत आओ, न जनिए न समझिए, लाए के रख लीन। और कह दे हम। चल, कहा अपना 500 रुपया का। हे भाई, भाई, कुछ खोट ना। भौजी। भौजी, तो कौने लहरका में आइ गयो? तोहार पैसवा निकुराए के खाए लेइहैं सब, और तोहें बैठाए देहैं चौराहा पे मंगू भीख। अपना ससुरो सुअर छगड़ी चरावत ही गाँव में, और तोहें सपना देखावत है हीरोइन बनावे के। आय ओ माई, तो हमहू का सुअर और छगड़ी चरवावत है। सुअर छगड़ी। आय हो माई, तो हमहू का, आय हो माई, अगर हम चली गए होइत ना भैया, तो हमका सुअर और छगड़ी चरावे के पड़ता है। अरे चली जावे कर, तू तो लीलगा रास्ता काटी, हमार कमवे नहीं लाग। भैया बच गए हो हम। हम बच गए, तब तो लौटिया नहीं गए। कैसे बच रहा है? तो का मर गए, कैसे खड़ा है? कई बार भैया सुनाई। लीलगा का। ई तो कहो, कुशल से आज लीलगा रास्ता काट दीस, हम लौट आए। हाँ भैया, तो बच गए हो, है? और बच नहीं गए, का मर गए ने। कुशल से रास्ता नहीं काट दिए, कुशल मनाओ कि बच गए, लीलगा रास्ता काटे रहा। ये कहा भौजी ना, कुशल मनाओ बच गए, आ लीलगा रास्ता काट दे रहा। अच्छा भैया, बच गए हो, है ना? अब बच नहीं गए, का मर गए ने? बचना होई तो तोहरे आगे आई। अरे, वह कहा कि मतलब भैया की मतलब मारिस वारिस तो ना है? नहीं, मारिस वारिस नहीं, अब आवा ना होई तो आज खुर हो गए रही। हाँ भैया, इनसे बहुत बड़ी गलती हो जात रही। और ई अपना चरावत सुअर और तोहार पैसा सब उड़ा दियत। हाँ। और तुहूँ से वही करावत। यानी कि मतलब हमहू को सुअर और छगड़ी चरावे के पड़त। धीरे धीरे सोरियो बेच लिया तो तुमसे भीख मंगावत। दे दे बाबा, दे दे बाबा, दे दे बाबा। हाँ, कटवारा। सुअर भैंस साथे जोड़ा करो, बताई। अपना सुअर और भैंस चरावत ही गाँव में, तुम्हें बनावत है हीरोइन। अपना ये गाँव में सुअर और भैंस चरावत हैं। हाँ। और तुम्हें बनावत रहे हीरोइन, सपना दिखावत रहे। और तुम सुअर चरावत है, भैंस चरावे पड़ते है, और धीरे धीरे भैंसे बिकाए जाती, तो कटोरा दे देत मंगतू भीख। हे भैया, ऐसे काहे पड़ता? दे दे बाबा, दे दे बाबा, दे दे बाबा। अरे कोई है, दे हाँ, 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 ऐसा है एकदम। वैसे तो मांग ले तू, फिलहाल। भौजी एकदम। वैसे तो भौजी ना मांग ले तू, तुम्हें कोनो दिक्कत ना होता है। जब यस घर छोड़ के जे जाए, ओका भीख मांगे के पड़े, पक्का है। नहीं भैया, हम जाब ना। दे दे बाबा वाला हंसे हैं तो हम कहाँ के लिए भिड़े? कहाँ हंसे हैं? तू तो बात एक दाँव तू कह ले। हे भैया, तो हमहू कैसे कहा पड़ता है? अरे दे दे बाबा, दे दे बाबा, कोई है, दे दे। हाँ भौजी, बस, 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 बस। अब हम जान गए, तो ऐसे भीख मांग लेबू, तुम्हें कोनो दिक्कत नहीं ना। भाई, इनके असस के कहे, हमरे असस देवरे के तू छोड़ के जाते हो, भैया के हमरे छोड़ के जाते हो, इतना बड़ा घर दुआर, तीन मंजिला खड़ी हो, कबो सोचे रही हो? हाँ भैया। वहाँ खपड़ा में रहत रही हो। छपरा में। छपरा में, खपड़ा नहीं रहा। यहाँ तीन मंजिला खड़ी हो, हमें सबके बदौलत, और जब इका छोड़ के जाते हो, तो भीख मांगे में तुम्हें कोनो दिक्कत नहीं, मांग सकत हो। भैया, हम जाए के जो मन का काम करो, चाहे नहीं, एक काम, चाहे पीटो। एक काम करो, एक काम करो भौजी, तू जाओ इनके साथे। नहीं, इनके साथे ना जा भैया, हम जाए। सुन, का कहीं भौजी, हम ना यहाँ तेरे साथे ना। जाओ भैया, सगरो काम खराब कर दियो। काम अबे भैया, हमार भगबे नहीं, भगबे कि नहीं, भगबे कि नहीं? भैया, हमार बतिया सुनबो। बताओ पहले तो। भैया, हमार बतिया सुनो। भगबो कि नहीं? देखो, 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 बताई, जैसे हम गाँव में सुअर चराइतन, भैंस चराइतन, का हम स्टार, वो हीरो ना बन सकतन, तो भौजी हीरोइन काहे नहीं बन सकती? खेसारी लाल भैंस चराए, बताओ, इतना बड़ा सुपरस्टार बन गए, तो हम हीरो भौजी अरे, भैंस चरा के स्टार बने हैं। पहले जाके उनसे पूछो, कई साल सीखी ने? अरे भैया, नान्हे से आल्हा और बिरहा गावत गावत आज कलाकार बना है, तू हियाँ सुअर चरावत चरावत कलाकार बनबो। हे भैया, वो बिरहा सिरहा गावत रहे, भैंस चरावत रहे। भैया, हम जब सुअर चराई थे तो हम गाँव में पचरा गाई थे भैया। तो भाग के जाबो कि नहीं, भाग के जाबो कि नहीं, भाग के जाबो कि नहीं?